हे जौन चूड़िया लेहे रहे ना, पहिने रहे दिनवा। हाँ। का जाने कैसे एकर नगा निकला जाता है बार बार। तो सस्ता ले लू तो का होई? सस्ता रहो बार बार, महंगा रहो एक बार। ई देखा तो 500 को चूड़ा ले ले अइला। एकर नग सग देखा तो कितना बढ़िया लाइट है, देखा तो ने। नहीं रानी मोरी, हम सस्ता नाहीं पहिने। अरे 60 रुपया वाला हो भौजी, सस्ता। हाँ, हाँ। दुकाने गई होबू। हाँ, हाँ, तब 60 रुपया वाली तक। हाँ, तब लेवल करा तो तई महंगा लेवल करा, पैसा का करी? देखल मत करल कर। तोहर पैसा बचावलू हमेशा। तोहर भैया कहा, "ये पहिन ले, बढ़िया लागत आटे," हम कहे, "पहिन ले ही है।" हाँ भैया, कहबा करिया, भैया जानलू, आदमी ना, जौन महंगवा सामान में रहिए, उ कहिए ना निक हो, जो सस्तवा रहिए, कहिए ई निक हो। आदमी के बात में मत आई, ओरिजिनल चीज ले ली, भले से 10 दिन लेट ले ली, चली का ले। करे, का लेकिन हो सीमा? बड़ी चमकत हऊ। काहे ना चमकब बहिनी, हमार आदमी नौकरी करत ह, पैसा वाला है त ना चमकब का? तोरे का दिक्कत होत ह? हे बहिनी, वैसे आए रहे, बहुत दिन होइ गए रहा, मतलब, अब जात हो गए रहे वैसे। काहे वैसे भइल? यही बदे कहा जात रहा, बेटी पढ़ लिख ले, त नाय सुनिन। पढ़िए लिखिए का, तब तो छरदेवाली ना कर। देखत हऊ हमरे नंदे के, कैसन मार भरी पूरी बाटी में कुल पहिरे ओढ़े हैं। ससुरे में जात हैं त जल्दी उसमें बिदाई नाय करते। हम तो लिटिक चिटिक हो जाए भैया, एक दाइया बिदा कर रहे, देख ले नंदिया के। ए भाभी, एक बात कही? हाँ। हमरे ओन है ना, बहुत मारत हैं दारू वारू पी के। आय? तो का करिए, मरिहे ना का? ई बताओ पहले, जैसे कैले है वैसे पहिए ना, अपने से कैले ये तो कर, हमने से का मतलब बा? अरे सीमा, ऐसे काहे बोल? तू तो हमारे सहेली रहू ना। जब रहली तब रहली, ऐसे भिखारी सबके सहेली बनाई। जहाँ लेके जाओ वहाँ बेइज्जती हो। हाँ, ई बदे कह जात है ना कि बहिनी पढ़ लिख ले, भाग पराई के बियाह गवन जिन करे, लेकिन रानी हमरी तू तो मानबई नहीं। अरे भौजी, हमका जानत रहे बियाह एक बार ऐसे कुल बदल जाइए, तब तो बाबू है, सोना है, बच्चा है, इतना प्यार दुलार करत रहे, हम सोचे हमरे माई बाबू से बढ़ के हो गए हमार कुल। अच्छा, माई बाबू से बढ़ के अगर कुल रहलो का तार दुर्घटना हाँ, देखत हऊ ना भी कुल। अच्छा, ई बतावा, 3 साल बाद खैनी, का ओके जनली, का ओके परिखनी, ओकरे साथ घुमनी, फिरनी, गुलप्पा, चाट, कुल खैनी, मसकनी, ना जनली? जानलू परखलू तब ना तोके करक चाहत रहा। अरे, 3 साल सब ऐसन प्यार मोहब्बत करत रहा, माई बाबू से बढ़ के लागत रहा। देखा थे तू ऊपर से नीचे तक झुलाए हो। काहे ना झुलाई? माई बाप शादी बियाह कैले हन, माई बाप के खुशी से कैले, माई बाप दान दहेज दे के कैले हन, नौकरी वाला देख के कैले हन, त ना झुलाई? तो देखा बहनी, एक ठे हम गिलटेक पहिने है, गिलटेक पहिने है, कुछ देबे ना करे। का करबू? अगर माई बाप के राय से करतू तब ना झुलौतू पहिनतू। कर बेटी, कुछ बोलते बोलते नहीं। ए भौजी का बताई ना, पी के आई बन्ने मारी, जौन सोनवा वोनवा वाला माई बाबू से तनी एक आध के रखे रहे, उहो कुल बेच ना है। हाय मोरी रानी। बेच लो। पियक्कड़ी के कौन भरोसा है? नहीं ना, का भाभी बहुत धीरे धीरे बोले। हाय, हाय बहिनी, ऐसन बात ना है, बाटे ये कौनो दिन तोहू के ना ले जाके बेच दे। कौनो भरोसा ना बा। एक ठे बात बताई सीमा, बुरा मत मानो। हाँ, बोला, काहे बुरा मानब? मैंने जुआ उआ खेला था, कबो कबो अपने दोस्तवन से कह देते कि हमारे मेहररुआ के लगाए दो। आय, ऐसा? सही बात है। आई हो माई, ये आदमी तो बताओ। हमारी ना भाभी भाग के आई नहीं, अरे कहीं हम लोग जुआ में ना हार जाए। अरे मोरी माँ, ऐसा आदमी बात है। तो छोड़ दे तेरे बेटे का, ओके तब लेके बैठल है। तुम्हें आदमी न मिली। जानत हऊ ना, भाग के बियाह करे के, हमने पूछी के, गाँव देश वाले ऐसे ऐसे कहा थे। नकिया कटा देले बाइन भाग के, तो के सही में पूछी? माई बाप को पकड़ी तो एकदम नीचे कर देले रही। हाँ। अरे बहिनी, हम तोहार बियाह कइ दे रहे, जानो, हमार तो नाक बची गई। अरे हम समझदार है, हम पढ़ी लिखी, अगर अनपढ़ है लगा, 5 तक पढ़ के लगल इधर उधर दौड़, बात करन लगल तो कहाँ से? तब वो इनकर कमजोरी समझ के इनकर कुकर्म करत ह। हाँ, हाँ, और का? ना, ना, ना। जाना तू भाभी, खानो ना दे, तू चटनी भात, नमक भात निकाल निकाल के खाए लेते। एक हमार नींद भर के लड़किया बाटे, हाँ, हाँ। 1.5-2 साल के, बेचारा उ चटनी भात खियाए ते दूध ना मुँह से। अरे मोरी माई रे, कैसन मर्द हौ रे। तब का बेटवा पैदा काहे के हम जब ऐसे कुल करे के रहत है? अब का बताई, तब बहुत सही रहा, अब बदल गए है ना। अरे। बन्ने मारत है, बन्ने गरियत, भाग के नैहरे आए, गाँव देश थुक्कू थई, तब तोरे दुआरवा ना आवत। का करी, बहुत परेशान रही थे। अरे, ऐसा परेशान अभी जैतू, ए, आई लोग रोना रोवा, जब कैलू तब ना कहलू, तब वो तो कहा के चाहत कि वैसे परेशान हो, माई बाप शादी कैलू होता ना, तो माई बाप हर दुख तकलीफ सुनता, आज माई बाप ना सुनिए, ये भी सोचे। अरे, ऐसे मत कहा सीमा, तू तो हमार सहेली हो यार। तो का करे सीमा सहेली अरे भौजी, हम समझावत रहे, देख माई बाप के राय से शादी करबी, तो सुखी रहबी, अच्छा खानदान पैबी, दान दहेज पैबी, अच्छा घरे माई बाप जान परी के शादी अरे करिहे। का करी, इतना हमरा के हम दूर झोंक दिए रख, हमरे ओकरे सिवा के देखाते तब नहीं। अब पछता, तब अब का? कौनो दिन ना करब कमजोरी को फायदा उठाई, तो के देले बा। निकाली देले बा आपका। वो तो निकाली देले बा। हाँ। हम वही जाए दा, हम अपन बेटवा लगे जी खाए ले, जात ही अच्छा भाई। बेटा, वो वही के जन्मला ना, वही के उहो वैसे होई। उहो वैसे। नाही बहिनी, हमार आदमी है भले गलत, बेटवा को ऐसा संस्कार न दे, बहुत अच्छा अरे बहिनी, तोहरे कहे से मनई कहा था कि बांस लगाए में बांस होई। हाँ। अमरूद आम न होई, बांस के जरिए बांस होला, ई भी सोच। ऐसन कुछ ना बहिनी, जात है अपन दुख तनिस कह दिए, वैसे हम केहू दुआरे आई जाइत नाही। केकरा मुंह बा जाए ला केहू दुआरे जाइबो? मुँह तो करिखा लागत बा, का करी? चला अच्छा ठीक बा, हम जात है। चला ठीक है, जा। एकरा लाजो ना लगत, आओ तो बतियावे। अरे। भगलू तो ना लाज लगत। तो भाई बाप के नखरा कटाए दी। ओए तो कहती आज बड़की ना गटकी भाई। अरे आओ तो ये अच्छी कच्ची तो बतिया सुन के सीमा छुआ दे। सीमा को पहिना मोड़ा झाली वाली देखत है ना, अपन करतब के ना देखत है। सीमा तो माई बाप को पगड़ी रखनी, सीमा तो माई बाप को कले शादी बियाह करी। वही बात है ना, आप सीमा देखात नहीं, चल मार, चल जा, शुरू हो देवे, सीमा के जने धथाए जाए। आवा ना तो ढकेल देवल कइली, अब हम जाते कैसे तैसे नहावा ले। जा नहा। आ एकरे अब बाती में मत आए, रो रो के, रो रो के ऐसे चलो सबका दिल जीता। अरे दिल सबका पहले से बोर देलू, माई बाप के नकिया कटवा देलू, तो अब का आवत हो? सही बात कहा। चलो, हम जाते भौजी नहाए। जा नहा। आई तो बैठावल मत कर। नाही ननद, हम बैठाइन ना देबै, बतावल कब।